पढ़ी लिखी अनपढ़ मुझे समझना नहीं। इसी पढ़ाई पे ससुर जी को नाज है, इसी पढ़ाई पे ससुर जी को नाज है। सासू जी बोलेंगी सब सह लूंगी, सासू जो बोलेंगी सब सह लूंगी। मैं हूँ एक पढ़ी लिखी अनपढ़ मुझे समझना नहीं। जेठनी जवइहैं नखड़ा देखइहैं, जेठनी जवइहैं नखड़ा देखइहैं। जेठनी से झोंटवा खोल के लड़ूंगी। मैं हूँ एक पढ़ी लिखी अनपढ़ मुझे समझना नहीं। मैं हूँ एक पढ़ी लिखी बहू अनपढ़ मुझे समझना नहीं। छगड़िया के बच्चा देखा केतना सुंदर लागत है, एकदम वही महतारिया के परा बा। ऐसे राम प्यारी रही, ऐसे ओके बच्चा ही चुनमुनवा बाटे, वही महतारिया के एकदम परी है यो। जैसे कहा चुनमुनी इधर आओ, ऐसे चली आई, आई तोरे लगे बैठ जाइए, खड़ी हो जाइए। देखतिया बहिनी भाई, अरे हमरे पतोहिया का सेवाने में परी आई, भूखन पियासन लखत आई कि लइकी आवे, बनाई ले हुए तो लइकी आवे, अइया छगड़ी खेलावती है। ई हमार पतोहिया भतार काटी, चाहे जब आई तब कहूँ ना कहूँ बाझी रहे। तो काव करी भगवान, हमार पतोहिया इतनी बिगड़ गया है कि दुआरे पे आए के खड़ी है, लेकिन हमरी तरफ ना देख सकती है। वही छगड़ी के बच्चा में लागी गए हैं, छगड़िन के बच्चा से पेट भरे इनके। बहिनी भैया रे, एका नाय हमार पतोहिया सोचती है कि हमार बुढ़िया खड़ी है, ला के खाना पानी दी। जात ही आज इनका भतार काटा के पीछन से मारब। अरे अम्मा, कब आयु? बहिनी भैया, अरे का जानी गनवा गावत रहन, हमार बुढ़िया सुन तो नाय लिहिस। अम्मा, कब आई गई तू? इतनी जल्दी आई गई अम्मा? वो तरवा तरह केहू बाटे? नहीं, नेबुआ सब तूर लाई जाई अम्मा। अरे भतार काटा, नेबुआ देखा ना, तूर लाई जाई, केहू रे, अम्मा, परेशानी है, करे दिक्कत। हमका पठाई दी कि जा अम्मा नेबुआ रखायो, अबकी बड़ा बड़ा होइ जाए त अचार बनउबे। सबेरे सोई पारी आई, मारे भूख पियास के मरी गए। आज भरे जीभ तोहरी नहीं आए, का तू अम्मा नेबुआ लइया, पाना बनाई, बरा बनाई। जब हुआँ जाबू तब चार ठी तूर के लाए के धरे रहबू, नून मिर्चा पीस लेबू, वही लाए खाबू। हमहिन खाई थी अम्मा, सबही तो खात है, तू हमहिन का हरदम खात हो। हर साल ऐसे नेबुआ का अचार बनाए के धरी थी, और यही घरे में रहत हू, खाए पिए सब बैठी रहत हू। जब देखा तोरे टठिया में नेबुए का अचार देखाए, बिना नेबुए का अचार ले तोरे खाए ना जात है। तकिया बनाए रहे अम्मा तो कालावती दीदी तो लइके गए रही, हमहिन का कहत हू, हमहिन खाई थी बने बने धरत हू तो। चली आई यही, अब तू लइ जाए दे जेका लइ जाए तू। अब केहू कौनो परिन परवाह नाई ने, तू लइ जाए दियो। नाने नान रहा तब से रखावत ही। इनका बोली ना, बोली तो बहुत खराब लागत है। देखतिया कैसे मुंह बनाई ली। तूर के लायक धई दे तो दाली में छोड़ के खाइए, परुआसिन के दई दइए। अब हमहू न रखावे जाब। लाओ खाना निकारा, खाए पी ली, चली आराम करी। हमहिन का हरदम जब देखा तब हमार माँ बोला करत ही, बरबरा करत ही। अब खात सबही, हम चली जाब अपने नैहरे, बउबई न करब हम। केदारवन के छुट्टी आवई जाते, चली जाई 10-15 दिन के, रह लेती बूढ़ा आराम से। अच्छा, कहि के गए रहन, गइया गोबरा ओबरा बदलाई हूँ। हे अम्मा, गुस्साई ना हुआ, हमरे ध्यान से उतर गया। चला, अब हम जाते ही बहाई देबे। अरे भतार काटा, तू सब भुलाई जा, तू खाली खाए की ताई ना भुलाती बस। देखत या कैसे मुंह फुलाई के करियाई फांद दई के मुंह ऐरी कैली। हमार बात ना सुन के राजी है, ते टाल काव करी है। एक्कै ठी गाय है, कहन गोबर बगलाए दू पानी, और सब इनका कुछ जान ना पड़ता। वकत कहतिया भुलाई गए, इनके भुलाए वाली बीमारी होई गए है। जौन चीजिया का हुआ है, भुलाई जाइए, ध्यान से उतर जाए। काव कही कि बुढ़िया खुश होई जाए, नाहीं कि आज रतिया बरबर बरबर दिमाग हमार खराब कइ दे। कुछ यस करी कि बूढ़ा माँ खुश होई जाए बहिनी भैया। अरे नाहीं, आज रतिया हमका यस गरियाई है, यस बरबराई है कि हमरे काने किरवा झरी जाए। काव करी कि तो चली जाई खेतवे, जाई नेबुआवे रखाई, फिर अपन बूढ़ा जब मनहंग होइहैं तो वही है। अम्मा गुस्सा ना, जात ही हम नेबुआ रखावे, तू जा खाना वाना खाए के आराम करा। यह तने के बात है बहिनी भैया रे, कि हम चाहे जितना बोली, चाहे जितना गरियाई, लेकिन हमार पतोहिया मन पे लावत ना है, सब भुलवाए दियत है। अपने महतारी खान हमका जानत मानत। सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई, मैं तेरे पीछे दखिनाही बुढ़िया रखावत रही, अबहीं के गया घरे खाना वाना खाए। चला तनी देर में तूर के लइके भाग आवा जाए। ए दखिनहा भतार काटा, नेबुआ का अचार डिब्बा डिब्बा बनाइ के धइले, नैहरे पहुँचाए, बहिनी किहाँ पहुँचाए। चौथे पचाए दिन पाना बरा बनाए बनाए खात है, लेकिन दियत ना एक्कौ ठीक लइ लिया, लइ जा मोटका जीजी, तू बनाइ लिया, पनवा बरवा खाइ लिया। जब हमसे मिलिहैं त कहिहैं हमरे एक डब्बा अचार धरा है, बखाना थी, हमका जरावा थी। पिछली सलिया दखिनाही के खूब नेबुआ फरा रहा, हमरे बड़कई पतोहिया के लड़का रहा पेटवा में। हमसे कहिस, "अम्मा, हमार नेबुआ खाए के मन कहत है।" हम देखे रहन बहिनी गएन ओकरे दखिनाही के बुढ़िया से मांगे, कहे बुढ़िया बहिनी साफे नकार दी। हाँ मोटका जीजी, हमहू के कब्बो ना दीस कि लइ जा दलिया में डाल के खाइ लिहो। कुछ न करत हो, उनके बूढ़ा आई है दुपहरिया में खाना पीना खाए। चला तूर लावा जाए। तोरे ठार पावा जाए, लइके भाग आ जाए, एक्कै डब्बा अचरवा बनाइ के धइ लिया जाए। अरे ललिका बहिनी, हमार पनवा बहुत खाए के मन कहत है, बहुत दिन होइगा हमरे घरा बना रहा है। चौरक पिसने धरा बाटे, चली तूर लावा जाए, पनवा बनावा जाए बहिनी, अपने सबही खावा जाए। हाँ मोटका जीजी, सही कहती है। हमरे मुरारी खवैया, कहिए से कहते बनाई दिया, बनाई दिया। नेबुआ कहूँ मिलते ना रहत, हम बनौबे ना भैन। तू ललका यस बात करत हो, हमका बताए होतू तो हम तूर के लाइके दे दी दखिनाही कैसे। अच्छा चला जल्दी तूर लावा जाए, नहीं बे बुढ़िया चली जाए तो मिलबो ना करे फिर। तुहिन चला मोटका जिज्जी आगे, आगे जाब ना, हमरे बड़ी डर लागत है। चल तू हमरे सथवा, का जनी कथुआ के डरात ही। चला जल्दी जल्दी। ललका चला तो आवा गा। लेकिन देखा दखिनाही के बुढ़ियावा के पूरा तारे से घेरवाए देहे बाटे कि जौने हमार केहू तूरे ही ना। हाँ मोटका जिज्जी, हम तो जानती ना रहन कि दखिनहा के में तना नेबुआ फरा है। कब्बो कहबो ना भाई कि लइ जा ललका तू बनाए के खाए लियो, अचार बनाए डावा, पना बरा बनाए डावा, दाली में छोड़ के खाए लिया, कब्बो झूठाई ना पूछी। ना दी तो ना दिए, अब आई यार कौनो दिमाग लगा के कैसे नाक के तरवा चलबू तू रे। अरे करंटवा वाला तरवा ना, जौन बिजुलिया झटकवा वाला हुआ। रुक जा मोटका जीजी, देखी करंट मारत है कि नहीं। नहीं तो नेबुआ नेबुआ रह जाए, अपने सबका जीव चला जाए। नहीं मोटका जीजी, करंटवा नहीं चलत है। अच्छा तू ललकी, तू ऐसे बहाए जाए हुरिया का। नहीं मोटका जीजी, हम तूरब ना, कहूँ दिया दीजिए दखिनाही तो हम पातर पातर ऐसे नहीं है, हमका धई के काट दे, हम यहीं रह जाबे। मोटका जीजी तू ना तूरा, तू डरा तू ना, हमरे तो बड़ी डर लागत है चोरी करत। ए ललकी कैसे हम आई? हम इतनी मोट के आई, अगर तरह तरह कैसे लाग पाउबे? ललकी तो पातर पातर है, तू ना नहीं खड़ी होके देखत है, केहू आए तो हम तुरंत बताउबे। नहीं मोटका जीजी, हम तूरब ना। चोरिया करत हमरे बड़ी डर लागत है, अब हमरे मुरारी जान जाइए, तो हमका मरबो करिए, घरे से निकाल देइए, कहिए नेबुआ तूरे जा रही तू। अरे ललका भतार काटा, जब हम खड़ी आई देखत आई कि दखिनाही आए तो हम बतउबे, तो काहे तू डराती है? तूरा, तू तूरा, हम बीनत आई यही। पातर पातर तू आ जाए जैसे तू लेबू, और मुड़ के आई तो हम हल न पाउबे हम। तू तो तूर, अगर उनका बूढ़ा दखिनाही आए गए तो उनके घरे कमाइए आई। उनके ऊपर गिर पड़े वैसे दबाई जाइए। लड़िए का होए? अच्छा मोटका जीजी, हम तूरत आई, कुछ लड़ाई झगड़ा होए, तू जानी हम जानी त नाय। तो तूर ले जल्दी जल्दी। ललकी 10 किलो तूर ले, आधा तै ले ली, आधा हम। और अचार बना लिया जाए, और पना बरा बना लिया जाए। हाँ मोटका जीजी, तूरत आई, बिन के धरे रहियो कट्ठा, दखिनाही के देखे रहियो। इनका ललका भतार काटो के देखा, जैसे बुआई दे यहाँ, लगाए दे यहाँ या नहीं, कैसे बिना डर के तूरत यहाँ है। जल्दी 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 तूर, तूर के भाग यहाँ, भाग चली जा जल्दी से। या दखिनाही भतार काटी आई के चुप्पे से निकल ली। उन्हीं अरिया के भागी, यही अगवा खड़ी है, पिछवा के भागत है। ए ललका, उतरी आवा। अरे दखिनहा तू? अरे ललका भतार काटा, ई नेबुआ तो है, पता लगवा दी कि तू आग लगाए दे है। जौन तूरत यहाँ निडर। देखत यहाँ बहनी भैया, अरे कैसे नेबुआ तूरत यहाँ हमार? इनके अंदर डर एक बंसा ही नहीं एक। मोटका जीजी कहाँ चली गई? हमका कहे कि तूरा अपना भाग नहीं देखा, हमका घरउबो ना है भाई। आज से इनके बाती में हम अउबे ना, हम बाजार से मंगा के खा लेब, लेकिन चोरी करे ना अउबे। बता ललका, तू मांगे हो तो हम दियते न, तब तो कहीं हमरे एरी कोई बगलिया के नेबुआ सब खत्म हो जाता है। क्या तू लई जाता है, तना तारे से रूंधे ही, हमार बूढ़ा रखउबो करत ही, कौने बीच में तू लई जात है। दखिनहा इतना फरा है, कहियो ना बताई कि लई जा ललका तू अचार अचार बनाई लिया। अरे लगाए ही एकर रखावत है हम अपनी ताई, तू सबका दिया भाई। ए दखिनहा तू देबू ना तो तूरा भैया, जब कुछ खाए के मन करे, बनावे के मन करे, आ तूर के लइ जा, का करबू तू? ए ललका हमारी चीज तूरत ही है, हमारी तो गोराती है, रुक जा तो तोहे बताई थी। तू बहुत बढ़ गया है, रोज तूरत होबू तू ही ना आई थी। ना केहू के देखत होबू तो रोज तूर तूर लइके जात होबू। ले पाई गए, बहुत बोलत रही, चोरी सीना चोरी करती है। हमारे चीज तुरती हुआ है, हमारे का गुर्राती हुआ है। अच्छा दखिनहा के छोड़ दिया, हम कबो तूरे ना हुए। मोटका जीजी के बहकान तूरे चली आए ने, अपना भाग गई, हम इनका पकड़वा दी। दखिनहा अच्छा रहा दे मारे के, खाए पिए वाली चीज है, तू ली तो तू ली, रहा दिया अब। देखत या बहिनी भैया रे, नेबुआ के ताए दुइ जनी लड़ गए हैं, पटकी पटका कैले हैं। अच्छा बहिनी भैया रे, दादा आप सबका वीडियो ना हमार पसंद आई हुए तो आप सबही हमारे यूट्यूब चैनल JNS को सब्सक्राइब करें और हमारे वीडियो ना को लाइक शेयर जरूर करें। आप लोग ऐसे आशीर्वाद बनाए रखिए। धन्यवाद।